भौजी। हाँ। अरे कहाँ हो, निकला? हाँ, हाँ, रुका रहा, आवत ही बैगिया लेके। हाँ, हाँ, लोन वाले, लोन वाले। अबे साले। का घुसुरत हउ, हाँ? अरे केउ देख लेई तब? हाँ, 1.5 लाख के तोहार लोन माफ होता है ऐसे ही। हाँ, आवा सारे, आवा। तो चली? हाँ, चला। का का ले आऊ? कुल ले है, यहाँ तक कि अपन मंगलसूत्रो ले ले है। हाँ। और कुल तो छोड़ा, हम अपने सास का छागल तक ले ले है। हाँ। हाँ। चल, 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 चल। हाँ, चला, हम सब ना तुरंते बियाह कइ लेई। हाँ, चला। हाँ, चल, भाग चली पहले। चला, चला, जल्दी चला। कहाँ जात है? ए! कहाँ? कहाँ जाता है? कतौ ना भैया। उनका लिया के कहाँ जाता है, हमरे मेहरारुए के? अरे, वो बैंक जाते, लोन इनका चुकता करावे बा ना। उनका लोन चुकता करावे के बा? हाँ। लोन हम ले चुकता वो करई ही। कहाँ रे? कहाँ ताई जात ही? अरे। हमें तोर संगे ना रहे के बा। हाँ? हम एकरे संगे रहबे। ला, यही देख बियाह करवाए रहा तू, यही कुल देख बियाह करवाए रहा। कहो राजू, जब तोहरे साथे उनमें रहे, तो जा जा, ये कलयुग है बेटवा। कलयुग है। हाँ, तो नदी गाड़ू, जे 1.5 लाख रुपया लोन नाहीं भर पावता, उ हमार सिंगार पटार कैसे पूरा करी? हम यही संगे रहबे, हम तोहन के संगे ना रहबे। चला हो, चला। आटत बाटत ना ना सरऊ, मेहरा। भाग जा रे, भाग।